अरे दादा, कतना गोबर रहा, अतना कंडा पाथेन है आज कि का बताई हम। अकेले बैठ के कंडा सब पाथेन है, कौनो घरा में से नाई निकरी, ना ललका देखानी, ना दखिनहा देखानी। हाय रे दादा, हाय, सही नाई होत है हमार कमरिया हाली। जाइत है, खटिया परा है, और तनी सा हम लेट जाबे यही पइहाँ, तनी सही होइ जाई तब नहाबे वहाबे। अभी नहायन नाई है। आज के जमाने में यहाँ सभे आपन लुकवाए रहत है जीव, कोई नाई करा चाहत है। अब हम हन कि सारा भार जा ओढ़े हन, तनको ही नाई है दोनों जनी कि आवे तनको गोबर ओबर पाथ डारे परा है, हमहिन सगरी पाथित है। अब तनी हम्मे सुकून मिला है, लेट गेन है। आहा, कौनो नाई निकरी ही घर मा में से, यक्को भतार काटिन नाई निकरी दोनों में से कि लाव लई जाई जिज्जी कहे तनी पानी वानी दे आई पी लें। अतना तेज घाम लाग गा हमरे कि का बताई हम। ललका, ए ललका, दखिनहा, ए दखिनहा, कहाँ मर गयो? अरे तनी पानी वानी ले आओ, हमहू तनी पी ली, तनी गला आपन तर कइ ली। ले भैंसिया पियासी होइ गई तुरंत, अभी पाथ के अइबै किहिसी, हमार चिल्लाए लागी, डेढ़ियाई शुरू कइ दिहिन, तनकै मइहाँ, और लइके जाते हैं लोटम पानी भर लीन है यही मारे। जिज्जी, ए जिज्जी, उठो पनिया पी लियो, हम लइके आयन है। उठित है ललका, उठित है, बहुत थका हमरे लाग गवा है, अतना तेज घाम रहा कि का बताई हम। आई, खाली पानी लइके आयु, निछानै पानी, और कुछ ओके साथे नाई लइके आयु बिस्कुट उस्कुट, और बिस्कुटवा धरा रहा ऊपर छज्जवा पइहाँ, तब भौ नाई लइके आयु, तोरे भतार काटो नहीं के, निछानै पानी लइके आई ही, बताओ हाल। अरे जिज्जी, तू सुबेरवा नहायो नाई रहा, वैसे चली आयु रहा गोबरा पाथे, तो हम यही मारे खाली पानी लइके आयन है, और हम बिस्कुट उस्कुट नाई लइके आयन, जब नहाई लेतू तब भाई खातू कुछ बिस्कुट उस्कुट। तू भतार काटो, हमरे नहाए में ठेका लिए हियो। हम नहाई या ना नहाई, वैसे पानी पी ली कुछ खाई तो। बताओ हाल, हम बिस्कुट भुलाई गन, तोने कच्ची कतना आग बबूला होइ गई, कतना गुस्सा आती हमरे ऊपर। हम काहे ना गुस्सा आई तोरे ऊपर? तू कुछ लइके ना आई हो, खाली पानी लइके चली आई हो, तुका ना अपने मन से देखाई चाहिए कि लाओ लई जाई कुछ दे आई जिज्जी के खाई ले पानी पी ले, 11 बजत है। अपना सभे तो घर मा कुप्पा खूब भर लियो है, आपन पेट तो खूब फुल कइ लियो। बांदर अतना परेशान किए ही, अब कहत ही कि आपन सभे कुप्पा भर लियो, अभी कुछ बनाए नाई भयन है हम, सब्जी काट के घर मा बंद के आयन है। ये अतना बहाना ना मारो, ये निछानै पानी लइके जौन आई हो, तुका तो सोचे के चाही कि ला कुछ लई जाई जिज्जी कहिया, दे देई कुछ खाई ले, और निछानै पानी लइके चली आई, ई पानी अपने बूते नहाई ले अपने मूड़े पे खूब। हमसे ज्यादा तीन पाँच ना देखाओ, पियो चाहे हमरे लौड़े क उत्तर रहो। का कहे ललकी? अब कवन में जबनिया आपन निकारत हियो, कवन में बोलत हियो हम्मे? बताओ हाल, खाली पानी लइके आई ही, और यही में जबान बोलत ही हम्मे। लइ लो तब जाओ तू अठैना से। तोर हरामजादी नहीं के, तोहर दिमाग उमाग तो नहीं खराब होइ गया रे? हाँ, हमार दिमाग खराब होइ गवा है। कौनो बात कहे थे तो का शांति से कहियो कि आँखी निकाल के हम्मे कहियो? ऊ करम करत हियो कि एक लोटा तुका कोई पनियो ना लइके आवे दे। का होइगा जिज्जी, ई सब का होइगा? हम तेज तेज आवाज सुनेन तो हम निकल आयन। देखा तो दखिनहा, ये खौरहवा कहिया खाली पानी लइके आई, पनिया से तो बिस्कुटो लइके ना आई पाई, खाली पानी लइके आई। सुबेरन से हम कामे में यहाँ बाजी रहन, तो हम बैठन तो तनी आवाज दीन कि ले आओ पनिया पी ली, तो खाली पानी लइके आई ही ये खौरही। अच्छा दखिनहा, तू ही बताओ कि कौनो चीज कहे थे तो धीरे से कहियो कि तुरंते आग बबूला होइ गई हो? तू चुप्पे रहे अब ललकी, नहीं तो बे तोहर मुड़वा लड़ाई लड़ाई है देवलिया में फोड़ आरब खूब नीके से, रंग देब खूब नीके। अरे तुहू जिज्जी, अतना बात बढ़ाए देथू, तनी तनी बातें कत्ती बतंगा जोड़ देथू तुरंते। अरे जिज्जी, तुहे जौन खाए क होए तौन बोल दो, हम ले आई, और अतना बात बढ़ाए से कौन फायदा पावत हुई हमा? नाही दखिनहा, हम अत्ता गुस्साइत ना, ई खाली एक तो पानी लइके आई, तके ऊपर से ना अतना गुस्सात ही, कहती पिए क होए पियो, नहीं तो हमरे लौड़े क उत्तर रहो। ई ललका कतना मुँह फट्टिन होइ गई ही, जौने मुँह में आवे तौने बक्के लागे, आ यही मेर के जबान बोली ही जिज्जी कहिया, हाय रे दादा। तो हम काहे ना बोली? तुका कुछ खाए क होए तो बोलो, हम तुरंते लइके अइबे, और ना लइके आई तब कुछ कहो, और हम नाई लइके आए ना भुलाई गएन, तो ओके कत्ती अतना गारी सुनाई नी कि का बताई, जौने देखो तौने बक्कत ही है। अब्बे घर के मर्दवे सुनिहैं तो का कहिहैं कि तू सभे गजब किहे हो, हाय भगवान। अच्छा जिज्जी, अब शांत होइ जाओ, जौन कहो तौन हम ले आई और खाए पी लियो, और सभे झगड़ा बवाल ना करो। का समझावत ही दखिनहा, एके हरामजादी के कौनो देखत ही बोल स्वभाव, एके नेचर सही नाई है। अब अतना स्वभाव के ऊ ही कि का बताई, कर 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 सुबेरे से उठत ही बस शुरू कइ देती कैची तना। बात तो तहार सही है कि झगड़ा बवाल किहे से कौनो फायदा नाई है। बताओ, तुका सबका तो पता है कि हम भूख नाई बर्दाश्त कर पाइत है, फिर भी खाली पानी लेके चल दीस घर में से। तू रुको जिज्जी, खाना तैयार है, हम खाना लिहे आई तो पेट भर खाना खाई लो और तहार पेट फुल होइ जाए, भूखन ना मरो। ठीक है ललका, जाओ जल्दी से ले आओ, नहीं तो हम मारे भूखन अब्बे गिर जाबे। बस जिज्जी, 2 मिनट रुको, बस हम परसे लिहे आइत है। सुनो दखिनहा, उ जौन भरुइया बनायन ना, उ भरुइया ले आयो, खनवा सता बहुत नीक लागत है। ठीक है जिज्जी, ले आइबे। रखी है लोटवा कि ऐसे लिए खड़ी रही है? रखबे काहे ना, दखिनहा, तुहू देर लगई हो, अरे जल्दी लइके आओ। आइत है, आइत है जिज्जी। अरे वाह, बढ़िया हमार खाना आइ गवा भइया, अब हम पेट भर के खूब खाबे भइया। लाओ यहाँ रखो, हम जल्दी से ना खाई, देर न करो। भरुइया कहेन ना जौन, तौन लाई हो? अरे लायन है जिज्जी, पहले थरियो में देखो तो का का है। हाँ ठीक है, ठीक है, रखो जल्दी से ना। वाह दखिनहा वाह, बहुत बढ़िया खाना बनाए हो आज, बहुत आइटम है। अच्छा ठीक है जिज्जी, तू खाओ खाना, हम जाई तो सबका परस ओरस देई, खाए सबे। ठीक है, तू जाओ, हम खाए लेबे। हाय रे बाप, हमरे खाए से पहलवा आइ गयो, एंट्री मार दिहो, सूंघ लिहो। ये सब कहाँ से आइ गए साले? ये सब लागत है पिछोरवे रहे। अब्बे ललका कहते रही कि बांदर बहुत परेशान किहे हैं, तो ये सब पेड़वे में यहाँ छिपे रहे और जैसे खनवा हमार देखिन तैसे उतर आए सब। लग, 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 लू, लू, लग, लग, लग। हाय रे दादा, आई वाह एक मिला बैठा है और ई दांत चिदोरे देखावत है हम्मे। लग, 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 लू, लू, लग, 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 लग। ई बढ़ते चले आवत है बंदरे, हमें सुकून से खाए ना दे हैं, कब डरुआवत हैं। नास कटऊ नहीं कहे, मरत हो यही ठिन ठौर मिला रहा तुहैं आवे कहीं, हाँ? जहाँ हम खाना खाई तहाँ पहुँच गयो धने से। आई खाए ले दो हमें सुकून से, आई चले जाओ हर बगीवा में, हाँ, कुछ पाओ तौन खाए लियो। हाय मोरी मैया, ई उतरते चला आवत है, लागत है हमार खनवो लई जाई अब्बे। लग, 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 लू, लग, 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 लग। भागत नाई है ये सब बंदरे, बड़े जबरदस्त हैं बंदरे। हमें लागत है कोई बलौहिन परी। ए ललका, ललका, डंडवा उठा लो घरा में से। अरे बंदरा आई गवा है हियाँ। ई कहाँ मर गई दोनों मिली? आवाज मारी थे लेकिन बोलत नाई ही कौनो। सांप सूंघ ली इसी दोनों के यहाँ। लग, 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 लू, लू, लग, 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 लग। रुक जाओ, तू ऐसे न मनिहो। जब डंडा उंडा उठा ली, तब भगियो तू उठे से। लग, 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 लग। हाय रे बाप, हमें बांदर नोच डारिस, लाई परा, हाय रे दादा। ओ ललका, ओ दखिनहा, बचा लियो जल्दी। काट डारिस हमें बंदरा, हाय रे दादा। अरे दादा, बहुत बांदर आइ गए। ओ ललका, अरे बचा लियो दादा हमें। अरे बहिनी चली आओ, बहुत बंदर हैं। अरे हमें घइहल के डरिया रखिए ना, मार डरिया जान से ना। अरे निकल आओ यक्को भतार काटिन, निकल आओ डंडा उंडा लेके बचा लियो तनी हमें। हाय रे दादा, खूब काट डरिया हमें, खूब नोचे डार, हमार खनवो खाए लीन सब, हमें खाऊ नाई दिन, हमार पेटवो नाई भरा। अरे बाप रे बाप, कितना बांदर है। हाय रे मोटका, तुका तो काटे डारत है। लग, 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 हट, हट, हट। अरे बाप, कितना बांदर जुट गए हैं। हे भगवान, हे भगवान, हम का करी? कसके बचाई मोटका कहीं हाँ? बिना डंडा लिहा जाए वाला नाई है, नाई काट डरी है हमहू कहीं हाँ अब्बे। हे भगवान, बताओ का करी? लग, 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 हट, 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 हट। टकले काका, हो टकले काका, कहाँ जाओ? तई टनिया लाओ तो अपन, तई टनिया लाओ, इसे हकाई बंदरा कहीं हाँ, नाई तो काट डरी है मोटका के हमरे। अरे बाप रे बाप, ई इतना बांदर कहाँ से आइ गयो? मोटका के यहाँ काटे डारत है रे। हाँ काका, बचाए लो मोटकी के यहाँ, नहीं तो मार डरी है। आज हमार मोटकी चली जाई, इनके निवाला बन जाई। जल्दी से मारो इनका, भगाओ। बनवरिया रे, तो यार पीछे आओ तो बताई हम, हम बांदर भगावे के नीके से जानी थे, पीछे आओ। अरे काका, तू बंदरवन का नहीं भगावत हो, ई का जलावे लाग्यो? अरे बनवरिया, तो एका का पता, ई बांदर भगावे वाला यंत्र होए। अब्बे देखो कौन मेरे सब भाग जाई, इनके पते ना लगी कहाँ गए सारे। लग, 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 लग। अभी नहीं भाग्यो सार, अब्बे तोहार खोपड़िया उपड़िया से फोड़ डारो अब्बे सबके, एक एक जन के। यही टन्निया नचैबे बस, सब मिला अब्बे गिर जाइयो यही ठिर। अरे वाह काका वाह, तोहार टन्नी तो कमाल कइगा। और ये जौन जलाए हो, इससे तो बंदर सब भाग गए। वाह काका, तोहरे जाती हमरे मोटका के जान कौनो मेर बच पाइस। मोटका, ओ मोटका! जा रे बनवरिया, पहले आगे बढ़, कम से कम देख सांस वांस चलत है कि नाहीं चलत है, हुएं से चिल्लात हस। गए बंदरवा, अब डेराओ ना। मोटका, हे मोटका, मोटका, ए मोटका, काहे नहीं उठत हियो? अरे बाप रे, हमार अखिया के कोचे डारत है? हाँ काका, जिंदा ही है भाई, जिंदा ही। बड़े खुशी के बात है, हम लोग मौके से आए गए तो बच गई, नहीं तो ये चली जाती, आज परलोक सिधार जाती। तो भैया बहिनी, ये वीडियो कैसा लगा, इसके बारे में यहाँ कमेंट में जरूर लिखो, और वीडियो के यहाँ भैया सब्सक्राइब जरूर कर दिहो। अब मिला जाए अगले वीडियो में यहाँ, तब तक के लिए सब भैया बहिनी से नमस्कार।